फ्रूटी पिया, फ्रूटी, हमका फ्रूटी मंगाया। आ तू चाहे जौन पिया, हमका फ्रूटी मंगाया। यह देखा, यह देखा, इनका फ्रूटी चाही, फ्रूटी। आ सुखवा, ला के इनका फ्रूटी दे, फ्रूटी। हम 10 साल के गदेला ही, इनका फ्रूटी दे। अरे हाँ भैया, हाँ, हाँ, हमहू माजा पियब, माजा। अरे भैया, आइए, आइए हो, आइए। अरे भैया, हम इतना दिन गायब रहे यार, ओकरे बिना भैया माफी मांगत ही यार। देखा, एक बार फिर से बनवारी काका हाजिर हो गया कि आप सब बिना मजेदार कॉमेडी वीडियो लेके। तो भैया, आज के वीडियो बहुत ही, बहुत, बहुत, बहुत मजेदार है। अब वीडियो भैया लास्ट तक जरूर देखिए, अच्छा लगे तो लाइक कर दिए, चैनल का जरूर से जरूर सब्सक्राइब कर लें। अरे का बताई यार भैया, कहाँ रहे? अरे ई चुलबुलवा ना आया है, अरे चुलबुलवा के माई, अरे एकरे अम्मा खिया छान छावे के रहन यार। चला गए रहे हुई, रोक लिहिन, कहिन कि बिना 2-3 दिन रुके अब जाया जिन। अरे यार भैया, उहिन बिजी हो गए रहे कि अरे आप सबका छोड़ के कहाँ जाब यार हम, हमार वैसे ना मन लागत रहन, हम कहे चली जाए, छोड़ छाड़ के सब चला आए कि। हाँ, फिर चुलबुलवा के माई आई 2-3 दिन के बाद, जाने। हाँ, तो भैया अब डेली के डेली आवा जाए यार, अब छोड़ा ना जाए, रोज रोज एक से एक तगड़ी से तगड़ी वीडियो लेके आवा जाए। देखिए जरूर भैया, चैनल का भैया सब्सक्राइब कर लिया, लाइक कर दिया वीडियो के जल्दी से जल्दी, अब बेल आइकन दबाई के नोटिफिकेशन ऑन कर लिया। हाँ, तो भैया अब बिना समय गवाए अब वीडियो शुरू की जाए। दाद तोरी गर्मी की, तोरी गर्मी की अइया के तइया मारू, सारे के इतना गरमत है। ये बड़ी अच्छी बात कही आप। सारे के अंदर तक चड्ढी चड्ढी सारे के भीज जात है। एक तो सारे के कपड़ा उतार के ओलर ना सकित। अरे चार आदमी आवत जात रहत है न यार, सब देखत है। देख के कहत है न यार, देखा बनवारी उघार बैठा है, लाज शरम है नहीं। का करे बनवारी, बनवारी एकदम पसीने से बूड़ गया है कि सारे के अंदर तक चड्ढी बनियान एकदम सब सारे के भीज गया है। दाद तोरी गर्मी की, एकदम रोवाए के रख दीन है। यार, हम इतना ना जानत रहे यार, नहीं तो सारे के भाग ये शिमला सारे के जाए। कहत ही भैया, भगवान कसम यार, ये गर्मी में सारे के मिल जाए गन्ना के जूस और सारे के ठंडा नींबू पानी मिल जाए तो यार मजा आ जाए। लेकिन सारे के जेबी में 1 रुपया है नहीं। गजब बेइज्जती है। केसे मांगी सारे के उधार, अगर रहे ससुरारी मिली नहीं 1 रुपया, छान छवाई दी नहीं 50 रुपया, 60 रुपया लगा भाड़ा, 10 रुपया जेबी से गए। अरे हम कहे मारा सारे का, ये छान छावे हम कतहू न जात। अब मारिन हमार बेइज्जती करा डाइन। सारे के गर्मी में हमारे कुर्ता पैजामा एकदम सब सारे के पसीना के मारे भीज गए रहन की। अरे हम कहे छोड़ा यार, ई ससुरार जाए भट्ठे कोलिया। शाबाश बेटा। चुलबुलवा के माई, हम छोड़ के चला आए की। अरे हम कहे तू रहा ही है, हम चलत ही, राम राम। पलागी करे भाई उठाए साइकिल, गर्मी में मारे पैडिल, मुँहे में बांधे सारे का अंगौछा, खरखर खरखर पहुँच गए अपने घरे की। हियाँ हमार भैंस बेचारी नहाए बिना लखत रही कि बनवारी आवे लेकिन भैंस नहवावे है हमका, हम सारे के। अरे भैया यार, हमरे जिया के इतना मुसीबत है ना, पूछा जिन। अरे कहना क्या चाहते हो? अब बगिया में है 10-12 पेड़ आमे के, गदेले सारे छोड़ ले जात हैं, तोड़ ले जात हैं सारे के, ओहू के रखावे के पड़ता है। चुलबुलवा के माई एकदम हमका जनता है, परेशान करे है, धै चापम चाप। अरे हे चुलबुलवा के बाबू, अरे सुनत हा? अरे कहाँ बाट्या? एकदम बोलते नहीं, पता ना कहाँ मर गया हा। जब देखा तबे सोते रहा थे, भगवती गाड़ू। इनका हम इतना बोलाई थी, सुनते नहीं। कहाँ बाट्या, सुनत हा? अरे कहाँ बाट्या, बोल दिया। अरे का भवा रे चंपा कलिवा, का भवा? अके था का गोहार लगावत है, चिल्लात है गटई फाड़ फाड़ के। या पिछवा मारत ही, तुहू आए के मारा। अब बतावत ही, हाँ, इतना गर्मी है, पसीना से एकदम भीज गया ही। सारे के चड्ढी चड्ढी भीज गया है। चिल्लात यहाँ है, या पिछवा मारत ही आए के तुहू मर जा। बतावत यहाँ। अरे का भवा रे राम कलीवा, चंपा कलीवा, का भवा? केथा का ई खटिया के पेरुआ से मुंह बनाए यहाँ? का भवा? कौनो से झगड़ा लड़ाई होई गे का? हम जानत ही तू आमे कटहरे बिना झगड़ा करे होबू। ये बड़ी अच्छी बात कही आप। पटकी के पटका भव होए। का भवा, केसी भवा? कौन आसार तोसी झगड़ा करिस? बतावा, का भवा? अरे नाही, नाही, केहू से झगड़ा नाही भवा है। कहत ही इतनी गर्मी है, जाता कुछ ठंडा गरम लेके आवता। शाबाश बेटा। बहुत गर्मी है, हाँ, कुछ ठंडा उंडा पिया जात। हाँ, जाए लेके आवा। हाँ, ठंडा पिया जाए। अच्छा, अच्छा, ई बात यह है। गर्मी लागत यह तोहरे, तू ठंडा पीबू। हाँ, पैसवा के पेड़वा जियत है कि मर गवा? जौन लगाए रहू, जौन से रोज तोड़ तोड़ हमरे जेबिया में भरत रहू। लावा, निकाला नैहरे में पाया है, निकाला पैसा लावा, जाई लाई ठंडा। बतावत यहाँ, इनके गर्मी लागत यहाँ, इनका ठंडा चाही। का बताई तोका, चुप मार के चली जा, नहीं तो अब भगवान कसम मूड खराब होता है। अबहिन भैया हरे के सामने तोका हम गिरा के मारब, अब बता देते ही। काहे बिना हम पैसा दी? घरे के मुखिया मेठ तू है, तू पैसा दे दे कि हम काहे दी? ये बड़ी अच्छी बात कही आप। जा लेके आवा, बहुत गर्मी लागत है, हम बहुत दिन हो गया है ठंडा पिए। जा लेके आवा, घरे के मुखिया है, लेके आवा अपने पैसा के। अच्छा, अच्छा, हम घरे के मुखिया ही? अरे हमका तो पता ही ना रहन कि मुखिया वहाँ हमरे घरे में, उहो हम ही। अच्छा, सही करू बताई दू। हम ऐसा मुखिया, जाने भैया, हम अपने घरे का ऐसा मुखिया ही कि अपने बिना मर्जी के, अरे हम बिना मर्जी के इनके हम कहीं लैट्रिन करे ना जा पाई। इनका बतावे पड़त कहाँ जात ही, जात ही झाड़े करे। घरे के मुखिया हमका बनाए हैं। अब चुप मार के चली जा, नहीं तो मूड खराब होता है। अबहिन हम तोहका ही पटक के मारब, अब बता देत ही। गर्मी वैसे है इतनी, हमका घरे के मुखिया बनाए हैं। अरे हाँ भैया, हाँ, हाँ, तुहिन तो है घरे के मुखिया। मंगउब्या कुछ ठंडा गरम मंगउब्या की, इतना गया ससुरारी में छान के आए हा, मंगावा, लावा कुछ जाई लाई ठंडा गरम, नमकीन बिस्कुट के साथ कुछ खावा पिया जाए यार। तू तो बड़ा कंजूस निकलता है। देखा भौजी बेचारे इतना गर्मी के मारा भीज गया है, कब से कहत गया है, ज्यादा मंगउब्या। कौन आ रे, कौने के मौत होत गया है? कौन आई पीछे से मंगावत है? कौन आ रे? हम सामने आके बात कर। अरे कौन आई बोलता है खोपड़ी पे चढ़ के? अरे बनवारी भैया, हम तहार परम मित्र। अरे सुखे लाल ही सुखे लाल। अब भुलाया जिन भैया, मंगावा यार कौनो, कौन लाई? यार भैया यार, यहन दोनों मिल के हमारे बहुत तगड़ी तगड़ी बेइज्जती करता है यार। हम मंगावे पड़ेगा। अब मंगा दी सारे का आधा लीटर पी ले, नहीं तो कहीं है, रहन सारे की पियाउस नहीं हमका ठंडा। मंगा दी का सारे का आधा लीटर, हम तीन जने थे ये ही। आधा लीटर हो गए यार, आधी आधी गिलास पिए का, पेट भर के थोड़ी पिया पाऊ हम। सुखवा, आ ले पकड़, ऐसे कर, जा चला जा छेदी की दुकानी पे, बता दी कि बनवारी आधा लीटर के ठंडा मंगाए हैं, आधा लीटर के लहा ससुर, हम ज्यादा जिन लहा, आधा लीटर के जा ले ला, ऐसे लहा जैसे गैस वैस खुल जाए, पेट वोट एकदम नरम हो जाए कि ऐसे ठंडा लहा, जाना। नहीं, नहीं, हम गैस खुले वाला ना पियब, पेटे वाला ना पियब, हम फ्रूटी पियब, फ्रूटी, हमका फ्रूटी मंगाया। तू चाहे जौन पिया, हमका फ्रूटी मंगाया। यह देखा, यह देखा, इनका फ्रूटी चाही, फ्रूटी। सुखवा, ला के इनका फ्रूटी दे, फ्रूटी। हम 10 साल के गदेला ही इनका फ्रूटी दे। अरे हाँ भैया, हाँ, हाँ, हमहू माजा पियब माजा। हमका मंगा दे माजा। हाँ, हम तो माजा पियब भैया। रहा सारे, रहा तोहका हम बाबा जी वाला माजा पियाऊ। इनका ससुर का माजा पी है। नाम घोड़ी, चिन्नी प्रसाद, खइहैं गुड़, ससुर के नाती, ये माजा पीहैं। देखे यहाँ माजा कैसे होत है, माजा पीहैं, इनका माजा चाही। नेउरस मुँह ले। अरे तोन्हन मरे जा सारे, हम तो कहे मगावा कौनो ऐसा जैसी गैस वैस खुल जाए। इनका फ्रूटी चाही, इनका घोड़ाहू का माजा चाही, माजा पीहैं, पिया माजा, बाबा जी के घंटा खा लिया। बतावा तहाँ, हम तो कहे मगा दी आधा लीटर, सब जने पी ले। आज एकदम मूड खराब है भैया, हम आज नीके नीक सुनावत है, अब बता देत है, दिमाग एकदम खराब करे हैं यार। का करी, देखत तो हा, पैसा 1 रुपया ना आया है। माजा फ्रूटी। अच्छा चला ठीक है, ठीक है, चाहे जौन मंगा ले, चाहे जौन मंगा ले, अब बहुत गर्मी है, चाहे जौन मिल जाए पी ले। चला ठीक है भैया, हमहू मैनेज कर लेब हो। अलावा द्या कौन लाई? हाँ, स्प्राइट लेता, स्प्राइट। ठीक है भैया, लेता हो तो गैस वैस सब खुल जाए। जान्या? हाँ, तो जा, चला जा, छेदी लाल के दुकानी पे बताए दे कि बनवारी स्प्राइट मंगाए हैं आधा लीटर, ले लिहा दुई पैकेट नमकीन, भुजिया ले लिहा, भुजिया, हाँ, लेके आवा जल्दी से, बैठ के खावा जाए। जाना, हाँ, जा जल्दी से। देख ले चंपा कलीवा, तहार बात माने कि नाय? कहा तू हमार बात ना माना कहा? देख ले तोहरे बिना ठंडा मंगाए ही, पी ला, हाँ, पिए रहा ठंडा दबाई के।